ओ भैया, कुल्फी वाले। हाँ, बोलो। का का आइटम रखे हैं भाई? समोसा है, हाँ। फुल्की है, चाउमीन है, डोसा है, चिल्ला है, क्या खाना है बोलो? कौनो ऐसी चीज खियाओ भैया कि तबीयत एकदम हरी होइ जाए। हमार तो ये विचार रहा कि तोहार जौन इच्छा हो ओका बोला। आप खियाए जा, फुल्की खियावा। चला फुल्की खियाए देते हैं। हाँ, तो ऐसे मन फ्रेश होए, बताए पहले। ले, ऐसे फुल्की खवाए देब कि केहू खवावत ना होई, ठीक है? हाँ। ठीक है भैया, खियावा। ले। कल कहाँ चला गया साला? कहाँ दोना है? ले, दोना शायद खतम होइ गया है। हाँ। ले यार, पत्ता खाए ले। अरे, पर तो सब चूस जाई। बहुत नमक डाल दिया भाई। अरे यार, हाथ ही आटे कम ज्यादा होई के होई भाई। अरे यार, ऐसे फुल्की बनावत, सारा अच्छा, ले, चटनी डाल के अबकी दाई खियाई देता है, देखा है कि टेस्ट कैसे है। हाँ, ये को देख लिया थोड़ा सा, नहीं तो का, जाबे त बेइज्जती करबे कि यार नारे पार चौराहा पर गा रहे। अब यार फुल्की खवाने की चाट वाला एकदम बेकार रहा है। अब चौराहे के नाम के मारा तोका ई वाली फुल्की फ्री खियाई देता है, ठीक है? ले आओ भैया, देखी इहू का। देख लो। ले, अबकी दाई चटनी उटनी मीठी डाल देता है। ज्यादा मीठा ना डाया, थोड़ा सा तड़क भड़क रहा है। नहीं, नमकवा कैसे कम बताई, यही बरे थोड़ा चटनिया दे देता है, ठीक है? मजा नहीं आया यार। तो चाट दे दे का? चाट खवाए का? रह जा, मन खराब होइ गया। अरे तो पानी पी लिया, पानी पी लिया, कहाँ जाता है? पानी वानी पी लिया। हाँ, पनिया हेरत है भाई। यह पानी रखा है। इस तरह तोहार मन खराब होइ गया है, कुछ दिखाते ही नहीं पानी वानी। और अच्छा से बनावा करा भाई। चली। कहाँ चलबे? हाँ? कहाँ चलबे? का भा? अरे जौन खाए यहाँ बतावा, एक ठे फ्री खवाए दीना, यही बरे कि खराब रहा है, हम कहे बढ़िया खवाए दे तो कहा तहा चली। अरे भैया, अबे दुकान चलावे सीखा, पूरा मूड खराब कर डाया भाई साहब। अरे यार, क्या तरह खियावे चाही? सिखावाइन में जब हमरे घाटा लाग जाए तो बतावा, दोबारा काल के बरे का लगाऊ, हम कहाँ से पैसा आई? चला फिर आओ दोबारा खाए तो पैसा दे। अरे यार, ऐसे थोड़ी होत कि तू खाए के चला जा, जौन है पैसा दे दे। अरे एक तो हम नवा दुकानदार है, तोका खुदे चाहे कि ले यार दुकान चलावत रहा, गाँव देश के मनई है, ले दो पैसा जाए जाए, आज खराबे रहा, काल बढ़िया खवाए दे। तो चला ठीक है, हमहू के समझा दुकानदार है, वो गाहक कहन गाँव में एक भाई, आज न सही कल फिर आओ, काल अच्छे से खियाई दे, पैसा दे दे। नहीं यार, हम 10 रुपया सैकड़ा ब्याज लेके तो ई सब खरीदे हैं भाई, काली काली। अब बतावा, 10 महीना में दुगुना पैसा हो जाए, एका हम कहाँ से भरा खेत बेचबे करे? पूरा मूड खराब है भाई, पैसा वैसा नहीं। पैसा तो यार फिर बिना लेहे हम जाए न देब भाई। नहीं भाई, चाहे जौन करे, पैसा न देब। नहीं, पैसा तो लेब भाई, बताई देते हैं। कैसे पैसा लेबे यार? अरे एक तो यार, मूड खराब कर दिया पूरा, वो कहता पैसा लेबे। माल खवाए है यार। अरे एका माल कहती तो आप भला भाई, ई माल लगते जौन खाए पूरा मूडे खराब है जी। अरे यार, हम ढेर दिन बम्बई में यह सब बेचत रहे, केहू आज तक फ्री नहीं लगाए, तो यार गाँव के मनई हो गए। बम्बई वाले कभो नहीं कहें कि अरे यार इतना खराब बनावत है, सब कहें बहुत बढ़िया भाई बनाए लेत है चाट आप। बम्बई, दिल्ली पर परदेसी और देसी का अगर घटिया चीज खियावे तो बहुत तारीफ ही करी। चाइनीज चीज चला है, सब चाइनीज खरीद कहीं बहुत नीक है। हम देसी मनई का भाई। तो यार गाँव वालन के तो खाए है चाट ओट है, अब बाहरी जौन है शहर ओहर के चाट खाए नहीं, तोहरे पसंद नहीं आवे। नहीं भाई, पैसा वैसा नहीं बाटे भाई, जौन मर्जी होए कैला, ठीक है। नहीं, पैसा तो ले लिए, फिर पैसा पैसा वैसा ना दे भाई, पैसा ना दे। पैसा दे के पड़ी भाई। पैसा ना दे बा, समझे? पैसा ना दे बा यार। अरे यार, ऐसे ना दे पैसा। कैसे ना दे? पैसा ना दे भाई। पैसा दे के पड़ी। यार भला भाई, अरे यार भाई, तुम यार, अरे यार भाई। अरे यार, एक होई कि भाई ऐसा आइटम खियाई दिहन। अरे, वो लोग और तो पैसा मांगता है यार। देखा भाई, ठीक है यार, कहा था भाई, चला फिर कल आओ, कल फिर खा, पैसा दे दे। कहा मानते नहीं आया, मान ले, हाँ, था। लड़ाई करबे, दंगा करबे, रपट लिखा जाई, पुलिस आई, 10-10, 5,000 पुलिस नहीं, तो मतलब निकली। अरे लड़ाई वाली बात नहीं भाई, अब दुकानदार है, इनका बताओ, ऐसे हो जाए? आप कोई बर्दाश्त करो, दुकानदार ग्राहक है। हाँ, वो कहते भाई, कल आओ तो कल दे दे। ठीक है, ठीक है, चलते हैं। हाँ, चलते ही भाई। चलता है, चलता है। अब करा, कर, करा।